देखत हियो, कब्बे नाई ललकी दखिनही गोहराए क आएन है कि चली आए, हम धाने खेते क ओलंगिया जाइत है। देखी निराव उराव है कि नाई, खरपतवार निकसा है कि नाही, अभी नाई, नाई। मना कहता ये बंदूकिया लेके दाग दी, बंदरे के दागे से पहले उन्हीं दुइ जनी दाग दी माई लोगन का। रुका रहा, रुका रहा, चिरऊ दहिजरे पुतऊ, अब्बे हम तोहिन मार डारी थे ना, हमरे गुस्सा लाग है, यहीं तोहू क्रेम क्रेम कइ दिहो। रुका रहा, रुका रहा, अब्बे बंदूकिया चलाई थे। अरे होई जगाटू, मरेउ कि नाई मरेउ, मरेउ कि नाई मरेउ, उछिन भएउ कि नाई भएउ? अरे हे बड़की जीजी, हमें मारत हो कि बंदरा का? अगवा से हट जा रे दखिनही, हट जा, हमार निशाना चूक जाई, अब्बे तोहे लाग जाई गोली। हे जीजी, हमें तोहार आदत नीक नाई लागत। बुलायु है अपना, मारत है, बंदूक चलावत हो हमरे ऊपर तू। हे लाओ बंदूकिया धइ दिया तो तनी, तनी कम तनी तोपो, गोला चलायो। धइ दिहन बंदूकिया, तैं अब हमसे बात कर तो। केतना देर होइ गया, तुहें कब्बे ना गोहराए रहन। ये अब आवत हूँ माई नहीं के, यही में तुहें हम निरावे कह दिया। ले लेबू दिहाड़ी और घुघरी चना दे दी, चैप चैप चली जाओ। ई नाई कि अच्छे से खरपतवार निकारो। 10 बजत है, 8 बजे से मनई आए जात है खेते में। 8 बजे से हम खड़ी खड़ी देखी थे, 10 बजाए दिहू है। ये जिज्जी, ज्यादा हमसे टटाए टटाए बोलियो भर ना, हमरे लाग गए है रिस। आवत रहे रहिया मा, ललका गिर परिन गड़हवा मा, गु माटी उनके लाग गए, गए धोवे नहाए, यही नाते लेट होई गवा। ओ आए हैं तब से तुम्हारे धर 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 बंदूकिया चलाए रहो, हमरे लाग गए कि नाई लाग गए? बांदर मारत रहो कि हमें मारत, हम जान नाई पाएन है। मारत तो हम रहन बंदरे और चिरीवे, और जो तू बीचे में आई रहू रिकोरा दू तो इतना लाग रहा, मना करा एक बंदूकिया तोड़ दे दी गोलिया। अच्छा माई, तू एहमू एहमू लखबे करबू कि वो खरपतवार निकरबू? माई बनी खड़ी है वो, दो का हुआ ना आवत है। अच्छा जीजी, तनी तो चुपाई मरतियो, बोले को तो ढंग से बोलतियो ना, ना बोलतियो। आए हैं उखाड़े तो उखाड़म ना, बैठी थे। तोरे ये बोलिया परी का बताई हम, जाए दियो। का कही, जेठान है तो करे के परत है, नहीं तो यह खरा उखाड़ के इनके मुँह में मोटका के ठूस देतन। जेल में रही तो बोला करत ही। का कही हुए देखी ना, हमरे कुछ कुछ सुनान है मजे मजे। का भुनभुनात हो मध के माछी यस, जौन बोले को तौन फर्च बोलो। अच्छा दीदी, हमें खर उखाड़े दियो और फर्च गुधुन गुधुन हम ना बोलब कुछ। खर उखाड़े थे, खर उखाड़े दियो। अच्छा, वहीं एक जगह घुसेर के खरा उखरबू कि अगवा पिछवा डोलबू कि धनवा के लतवा धइ के पचकाए देबे हूँ? डोलब, काहे ना आगे पीछे डोलब, डोलब उखाड़ ले तो डोलब। भुनन भुनन लगाए रहथिन। तब से तू हे मुँह हो मुँह लखत हू, हम पिछवा से इतना आगे आ गया है, सथवा बैठा गए दोनों जनी उखाड़े। ये देख, ये देख, उठ रे, उठ। देख, लड़के गुहार मचाए है कहूँ। का हुआ जीजी, अब अपने ना उखाड़ देती हो, बिना उखाड़ तो बोलबू, पाए पाए करबू। है हमरे गुस्सा लागत है, जोन हम कहते तोन तू बनाबे नहीं करती। का हुआ, तुम्हें कहाँ गुहार लगाए है लड़के? ई का बिगवा निहाई मुँह बनाए हो? खाई लेबू का हमें जो मैं घुरत हूँ? हम खाब खाए का, हम तुहे ना खाब, और न तुहे खाइन पाइब। कहो काहे गोहरावत रहू, कहाँ लड़के चिल्लात है? हे वही तलवा करिए लड़के जैसे गुहार मचाए है। वो देख, देखी ना, चाचा जात है, लाओ तनी गोहराई पूछी काहे लड़के गुहार मचाए, काहे जात है? हे चाचा, हे चाचा, तनी सुनो तो। का हुए मोटका? काव गोहराए हयू? हम बड़े काम से जाइत है। ए चाचा, तनी हेमू आवा, तनी तुमसे कुछ पूछे के रहा। ठीक है। काव मोटका, काव पूछे के रहा? हाली हाल बताओ। हे चाचा, तनी हम आवाज सुने हैं लड़कन के गोहरावत, गोहार लागो हो, गोहार लागो हो। तू सुने हो चाचा? हाँ, हम वहीं जाइत है, किडनी चोर आवा है गौवा मा, तलवा के। लड़कवे कुल खेलत रहे, गोहराइन है, सब कहिन गुहार लागो, हमहू देखे जाइत है। फुरही चाचा, हमें तो पता नहीं, हम तो धान निरावत रहे कि झूठे कहत हो। ठिल्ली तो नहीं लेते हो बुढ़ऊ चाचा? हाँ मोटका, हमें तुहिन मिली रही ठिल्ली लिए लायक। हमें जाए दियो, हमसे बकठेठी ना छाटो। किडनी चोर आवा है, जाओ अपने घरे अपन बंदूक लेके। नहीं तो बंदूकिया उठाई दागी, ताहे किडनीवा ले जाई और बेच डारी। ए जीजी, हम भागी जाइत है, तुहाँ आवक हुए चलो ना, हम चलेन, हम भाग गएन जीजी, अब हम नहीं ना रुक पाई जीजी, हम चलेन, केवाड़ी बंद कइ लिया। हे दखिनैया, हे दखिनैया, रुक रे, रुक, हमहूँ आइत है, बंदूकिया उठाई ली। अते तो भागी आई जैसे सुग्गा उड़ जावे खेतवा मा से। देखियो मोटका, तहार सखी भाग गइन, तू जाओ। अरे चाचा, भलु कहा तू चला आओ चाचा, हमें बताए दिहो चाचा, देखेउ, ये हमार देवरनिया भाग गए। अरे चाचा, तू हमें खाती भगवान होइ गयो चाचा। चलन, चलन, अब घर मा दरवाजा बंद कइके बैठी रहब, किल्ली केवाड़ी लगाए, केउ आई दरवाजा ना खोलब दादा। अरे हमार किडनी चुराई जाई तो हम का करब दादा, हमारे खेत धनवा नवा के काटी दादा। हम चलेन, हम चलेन, अपन बंदूकिया ले ली चाचा, चलेन। देखत हो बहिनी लोग, इहे देखो ललकिया के भाग, इहे हुए आपन जीव अपने बचावे के परत है, केहू के सहारा नाहीं लिए परत है। किडनी चोर का नौवा का सुनिस, जैसे कौवा उड़ जाए वैसे खेतवा मा से उड़ गए। अच्छा बहिनी, हमहू जाइत है, किडनी चोर आवा है, सबे आपन ध्यान रखो।